2 बीघा वाला खेत बा ना, हमरे लड़कियो के नाम कइ दिया। बतावा, आजकल भौजाई जवन बाटी ना, ननद के देखे एतना अपाढ़ कइ देत हइन, एतना अपाढ़ कइ देत हइन, जे ये ननद रहइन नइहरे। उख मजइ केहे हइन जब हमार बिटिया। सरवा जेकर मेहरारू चाहे न त घर बसाए दे, और जेकर मेहरारू चाहे त घर उजार दे। बतावा भाई, हमें परदेस से आवे का जरूरत रहा, लेकिन ना, मेहरारू के नाते आज हमें परदेस से आवे के पड़त बा। माई, जोन्हरिया ये साल काहे रोगान जाते तना? का बहनी? अरे माई बहन, अरे माई बहन। ई का बहनिया? पहुँचते किसे रोवत है? रुक, शांत रहो। हम हई ने पागल है का तैं? भैया बैठे। बैठा भैया, बैठा। का रे माई, तो एक बात तो ई बताओ। का? तोहरे रहत में ई कुल होए? एक ये बहिन बा, यहो ना के 10-20 ठाइन, एक महीना रहे चाहे एक साल रहे, संभार ना पावत हो तू। का करी बेटवा, तोहर मेहरारू मजिन है। जो के बोला लिया पहले से, घर में बोला लिया। हम लिया के आवत है। लिया। हाँ। तोहरे ऊपर गुस्सा लागत बा, कहत रहू पतोह संभार ले, बेटो बियाह कइ ले, ई बिना कहे माई 4 साल रुक जो, बनाए बिगाड़ ले, ओकरे बाद बियाह करब। अरे लेकिन बेटा। नहीं। रान परोसिन ओकरे काने लाग रहा थी। ना, भैया, आई गई, बैठी फोन में बतियात रही बैठ के। कौन तोहरे मन के? हाँ, ओए। अब हो ना कर तोर गर्मी। एनही जोगवा चला आया, दुइ पैसा कमात रहा, बेचा रहा। दुइ पैसा कमाई देत हो, दुइ पैसा। ए बलाइन तू चला आया। काहे नहीं आज, बताओ? अरे सावन आए, बहिनी तोहार उपवास करत हन, भले चला आया। बताओ पहले सीधा सीधा पॉइंट पर, काहे के रहे ना देत है यहाँ? ससुरे ना जात है, एका ना बताई। काहे ससुरे जाए ते कमा खियावत है ओके? हाँ ला पानी पहले पी ले, पहले पानी पी ले, कमाई के आई है। आ लगाए जब कहा था तुम्हारे? हाँ, कमाई ले। ऐसे ही भैया बतावा, जब तहार ना होते ना हमार सब का होई? ऐसे माई कैसे हमार सब कैसे दरेरे हैं? सबके चाहते मिला तो बस दाब के रखी। अरे तो शांत रहो। हमार दुल्हा कमाए कमाए नैहरन देते बे, हम हीरोइन बन के बैठी, भौजाई हमार मांगतिन रहा, भाई घरे रहा। ए, ज्यादा बोल दे रही, काफी हमारे समनवा नहीं लगाए दे, मार थबड़िया के तो है। लग जाए तब सही रहे। देखा तोहार बहिनी का भुनस के ही ना लग जाए तब। ये अपने माई और बहिनी वाली करा। काहे ना करब माई बहिनी वाली, पहले तोहई रहू का? तो हाँ, बहुत बोला जात है, तो कहूँ बियाह कइके आई ही जाना। हे बेटवा, जाए जा। भैया, मारा जिन, मारा जिन। बेइज्जती हो, मारा जिन। हाँ, ई तो बात बदनामी होए बहिनी। जवन तुके चाहे, तवन हम दे। तुके एक साल ना, हाँ, एक महीना ना, जवन बहिन तुके चाहे ना, तवन हम दे। तो एक महीना ना, 10 साल रहो, देख लेबे का करही। खेतवा दे दी है, बैनामा कइ दी है। जौन 2 बीघा वाला खेत बा ना, हमरे लड़कियों के नाम कइ दी है। वही हम अपन घर बनवाई लेबे। का खड़ा है, कान से अनुर पहिना देता ही रहती। हट। हट। बहिन त ही रहो, जौन कुछ चाहे हम तोके दे। हमरा भैया नहीं मोबाइल जौन तेरे पलवा वाली कही रही ना, अब की तोके हम लेके आई। इहो मांगत रही, इहो मांगत रही मोबाइल। इनहू को वाला लेके हम दे देते हैं। कुल तोहई देबा, तनकर दुल्हवा का करे, जौन ठेलवा चलावत। एकर का लागे, हम जब तक जियत है, ते आवत जात रहो, जैसे तोके मन तैसे रहो। चल। तू सब खुश रह, एकर जरूरत नहीं है। ये मुंह लाल होगी, चल, करिया होगी, चल, हट। चला भैया। ये चाहत रहे, अब तोरे मन को होइगा, ये चाहत रहे। चला, चल, चल, हट। भाई भौजाई पूछते ना, ये सोचत रहेंगे कि ना, हम पूछी। बुढ़िया मर जात तब। ए नदी गाड़ू चलान घरे, इनाय के हाथन दुई पैसा कमाई, ए आपन घर उजारन बाटिन, सास नंदस पटरिन नाई खात, इहूँ आई गइन उजारे गोड़ना। एक होइ गहन, पता न कवन मिठाई देहे बाटे। भइये, महतरिये कुल पगलान हन, दुलार कइ के नाई कहत हन कि एका कैसो खेदी अपने घरे एकर ठेकान लागे। एहन त खुदइ नाई ओकर घर बसावे चाहत हन। बुढ़वा जौन हमरे ओ हन, और देवरवा कुल एक्कइ हैं। कुल दिमाग के खानू खान, कुल गोबर घोरक गोबर। जेकरे ऊपर हम घमंड केहे रहे, उहा पूरा घमंड हमार चूर चूर कइ देत। अब हमका कोने बिचारे बन के रहे के बा?